ये बाहर थोड़ा ब्रश व्रश मार देहे होतू तो पैसा लाग जाई तोहार। अरे झाड़ी रहे तो। देखत ये इतना, मतलब बारात जाती तो कुछ अच्छा होए के चाहिए। मतलब हमारी इज्जत बने तबे तोहरे इज्जत बने, नहीं केहू केहू अरे हवा से धूल पड़ जात है। चला। बारात जाता है? हाँ, बारात जाती। शाम हमहू चलबे। अरे कहाँ जाबू, ठंडी होती है। चलो ये रहे, हमहू दोनों में। अब देखा। इतना दिन से बुलावत ही है ना। अब बीकापुर से बारात जाए। हाँ। अयोध्या जाती है। और देखा, बियाह की हम जात है दुआरे, 4 हुए तो जो रतिया चला हुआ है, और तू रहबू तो रात बिरात मेहरारू लेके कहाँ? आजकल वैसे जमाना खराब है। नाही तो हम साथे रहा तो सही रहे, कुछ ना हो। और तू रहबू तो हमरा रतियो में ना आए पउबे। ना आए पाए, ठीक है, तुम रहे, हम अब एक तो जो है मेहररुआ ड्रामा तू जब मैं करत, तू 1 घंटा तैयार हो तू, और फिर अब मैं एक दिन अटैची तो तैयार हो जाए। कुछ ना तैयार मेकअप और लहंगा चुन्नी सब लेके। कुछ ना तैयार। ये है। और ऐसे है, देखा, हम रेडी है, बस जाकर बाद में से पहुंचब। हम वही चली बीकापुर, बीकापुर से अयोध्या। जब खांसी हुआ किया मेरे। दो बार हो रहा है, फिर जाएगा। अरे, हम जाते बस, अब तू रह जा जाएगा, कहा थी, अब हमार मूड ना खराब कर। हम जात ही और शाम ठीक है, फोन आ गया। देखिए तो क्या क्या है। हेलो। हाँ, हेलो। हाँ, हाँ। और हाल चाल सब ठीक? एकदम ठीक है, अपन बतावा। हाँ, ठीक है। का होत है? कुछ ना, मौसी के हियाँ बारात जाए के रहा, वही के तैयारी करत रहेन। एको दाएं बताया ना है फोन कइके। सुबेरे से आशा लखत ही कि फोन करे, आवे देखी, आवत हैं कि ना आवत हैं। हम कहे लावा, अब हमहीं देखी, पता करी, अइहें कि ना अइहें। अरे, काहे ना अउबे? देखा, अब वो जन वह दिना हमार तोहार बात भय रही ना कि जन अउबा तबे हम अउबे, तो हम जन कहे रहे ना, हाँ, जरूर अउबे। हमार तो पक्का है अउबे, लेकिन एको बार आज बताया सवेरे से कि हाँ, आऊ, आऊ, हमहू अउबे। नहीं, नहीं, अउबे, और हम जो नहाए ले ही, बस तैयार होत ही, और अउबे हम। तो कहाँ मिलबू? हम चाहे जहाँ वहीं मिल ली, चाहे बराती में आई, चाहे घरे आई जाई मौसी तोरे। चला फिर हम बीकापुर पहुँचब, तो हुआँ से तो अयोध्या जाए ना बरतिया, कहाँ जाए? हाँ, अयोध्या जाए। हाँ, तो बीकापुर हम जात ही, फिर हुआँ से जैसा होए, फिर अउबे अयोध्या। तो अबहीं तो कहाँ मिलबा फिर, बरती मिलबा का? हाँ, हाँ, बरतिये मिला जे। अब जोन ऐसो जोन मिलब, मतलब ठीक ना है, अच्छा ना लागता है। अब का भाई, जोन तोहार जो देखवार आए रही? देखे आए रहे, ठीक है सब। अच्छा, पसंद है तो है? हाँ, ठीक है। अब जोन देखे हैं बाबू, पसंद है ये है। अच्छा, तू ना देखू लड़कवा? देखे हमहू। अच्छा। हाँ। तो ठीक है। ठीक है। अच्छा, का करत है? सरकारी नौकरी करत है, ये बताए ने। अच्छा, सरकारी नौकरी का करत है? बहुत सरकारी नौकरी है, का करत है? अरे, ओहमे सफाई कर्मी में बतावत रही सरकारी, जौन मायावती भर्तिया निकाले रही। अच्छा। वही वाले में वही करत हैं। अच्छा, अच्छा, चला ठीक है, अब गाँव भर के नाली साफ करबू तू। अब ओमहन जो काम ही है यार सफाई के। तो का हमें जे रहत है, वो अपने करत है का? अब पता ना, लेकिन अब जो सफाई कर्मी थइये होए ना, भले सरकारी होए। अब सफाई कर्मी में यहाँ बहुत जने रहत हैं, वे आपन मनई लगवाए के काम करवावत हैं। अच्छा, अच्छा, चला ठीक है, मतलब अबहिने ट्रेंड होइ गऊ। अब का करी, तोहार तो होइन गए, 2 साल होइ गए, 2 साल से तुम्हें बुलावत है, आवा, आवा, कौनो बहाना, एक ठी बहाना मिले, तुम आज हमें इनके फोन करके पूछे के पड़त है कि अउबा कि ना अउबा। अरे का बताई, जब से बियाहवा भय तब से बहुत बिजी होइ गएन। एक तो इनके तबीयतो थोड़ा खराब रहत है, वही में दवा दारू, फिर हुआँ जो चला गए हम परदेस, परदेस से फिर आवे में थोड़ा टाइम लाग गए, छुट्टी ना मिलत, मतलब बहुत ज्यादा। तू तो जनबे करत हो प्राइवेट नौकरी में। अरे तो एक दिन के टाइम निकाल ले होते, आए के मिल ले होते हमहू से। नाही, नाही, अब तोहार बियाह तय होइ गए तो मिल ली, अब फिर ओकरे बाद अब जो न कब मिलब होए का पता, तो हम आउब जरूर मिलब, वहीं अयोध्या आउबे। तो बतावा सा, ठीक है, फिर आवा जो ना है। अच्छा चला ठीक है, जो न एनहु आवत यहाँ नाही, अब्बे जो न कुछ कहिहैं और आउब जरूर, और तू फिर जो न वहीं मिली अयोध्या में। ठीक है, फिर अकेले आया, लेके ना आया। अच्छा, और वह जो का बोलत हिन, कूड़े भार वाले आवत हैं कि ना आवत हैं? आवत हैं। अच्छा, उन्हों वही हैं, कूड़े भार वाले। और कहा सुने तो रहे, पता ना आई हैं कि ना आई हैं। अब वह का बोलत हिन उनके का ना, तोहरे मौसी के जने बिटिवा जो सुल्तानपुर में है, उन्हों वही हैं कि ना है? कहत रही न उबे, अब जे देखी तो उन्हों के फोन के पूछी थे, आई हैं कि ना आए। नाही, जितने कम मनई रही हैं, उतने ठीक रहे ना। नाही भीड़ भाड़ रहे तो बियाह उहे में सब आगे पीछे लाग रहा थिन। चला ठीक है, नहु आवत यहाँ फिर अब हम जो न, जैसन जो न फ्री होई तो तोहें कॉल करबे हुआँ बीकापुर जो न पहुँच के फिर जो न करबे कहाँ है फिर पूछब। ठीक है। चला ठीक है, करी फिर है। ठीक है। ठीक है। चला ठीक है, चली। ना देखी कोटवा वोटवा। अरे कहाँ हा? हमार कोटवा और मफलरवा लेते आवा जल्दी से। तो इनका दस है, कहाँ होबे ना करते। जल्दी लावा। हाँ, आवत तो ही। अच्छा, ले आऊ। चलो, ठीक है, हटो। ये बाहर थोड़ा ब्रश व्रश मार देते हो तू, तो पैसा लाग जाए तोहार। अरे झाड़ी रहे तो। देखत ये इतना, मतलब, बारात जाती तो कुछ अच्छा होना चाहिए। मतलब, हमारी इज्जत बने, तब तोहरे इज्जत बने, नहीं केहू केहू अरे हवा वजह से दूर पड़ जाते। चला। बारात जाता है? हाँ, बारात जाती। शाम हो हमहू चलबे। अरे, कहाँ जाऊ, ठंडी होती है। चलो, यहीं रहे, हमहू दोनों में। अब देखा। इतना दिन से बुलावत ही है। अब बीकापुर से बारात जाए। हाँ। अयोध्या जाती है। और देखा, कितना बज गए? कै बजी? 4 बज गए। अब वो 4:30 बजे तक पहुँचे बीकापुर। बज जाए 6, वे बाबा ये अंधियार। नहीं, इतना दिन से मौसी कहा कहीं नहीं चला, और जाओ घूमी जा, घूम जा, यही बहाने चला घूम, चलबे, चलबे ना फिर। तो ठंडी के मौसम है, ठंडी होती है, तबीयत खराब हुई है, तो आज तबीयत वैसे खराब रहा है। नहीं, चलो। और जो ठंडी के मौसम है, कहाँ जाना है? हम जानते हैं तू अकेले काहे जाता है। अरे, तू कुछ ना जानती है, ठंडी होता है और ठंडी में जाए मनई जने परेशान हो जाए। तू जानती है, अरे, काहे ठंडी होता है। तू तो परेशान होगा ना। अरे, तो हम देखा कोटो पहन ले, अब देखा ले मफलरो ले लेबे। लावा। तब वो पहन लेब ना, स्वेटर उटर। अबे मान ले तू जाबू तो मौसी रोक लेंगे। अब ए शहर हम कल चला हुए, बस बारात जैसे दुआरे जाब है और खाए पी के अगर जुगाड़ लागे तो रतिये में आई जाब, और नाही तो फिर कल सुबह टाइम जाब। नाही, हम लोग ले चला, हम जाते ही बताए अम्मा से। अरे, कहाँ जाबू, ठंडी होती है वैसे। हम जाते बता दे, कह दे कि जाता हाँ अपने, हमका ना लेके जाता, बतावा, हमका लेके चला जाते तो का हो जाता है उनका? ए, तू ना जानती है, अब ठंडी होती है और ठंडी में फिर परेशान ठंडी दूर जात होती है। अरे, अब हमार बात दूसर होई, तोहार बात दूसर होई, तोहार तबीयतो देखा जो खराब रहत है। नाही, कुछ ना खराब रहते, हमका लेके चला, नहीं तो फिर हमको जाने के ना। अरे, तोहे हम बोलत है भैया कि हम जात है दुआरे 4 हुए तो जो न रतिया चला हुआ है, और तू रहबू तो रात बिरात मेहरारू लेके कहाँ? आजकल वैसे जमाना खराब है। नाही तो हम साथे रहा तो सही रहे, कुछ ना हो। और तू रहबू तो हम रतियों में ना आए पाऊंगे। ना आए पाया, ठीक है, हाँ, तुम रहे, हम अब एक तो जो न मेहररुआ ड्रामा तू जब मैं करत, तू 1 घंटा तैयार हो तू। अभी न कुछ ना। अब मैं एक दिन अटैची तो आज तैयार हो गए। कुछ ना तैयार हो। मेकअप और लहंगा चुन्नी सब लेके। कुछ ना तैयार। ये है। और ऐसे है, देखा, हम रेडी है, बस जा कर घर में से पहुंचब। हम वही चले बीकापुर, जाते। बीकापुर से अयोध्या। जगह खांसी हुआ होती है मेरे। दो बार हो रहा है, फिर जाएगा। अरे, हम जाते बस, अब तू रहे जा जाए का, कहा थी, अब हमार मूड ना खराब कर। हम जात हई और शाम ले, शाम का कहा थी कि रात ले, जैसे दुआरे 4 है, खाए पिए बस निकल ले तुरंत। और तू रहबू तो मौसी रोक लेंगे। और फिर आप आगे परेशान। रुक जाओ वहीं एक आध दो दिन और। इतना दिन से बोला। बतावा, हमहू चली कि ना? तो हियाँ खाना के बनाई? अरे, हम खाना बात ना समझ तू हमार। कहा थी तोसे कि यहाँ मम्मी यहाँ अकेले यहाँ और खाना वाना बनवा, वहीं रहा। नाही, हम ना, हम चलब, हमहू चलब, ना तो फिर तुहू रहत जाए। अरे, अब हम कहा थी, तू फालतू अब हमारा दिमाग ना खराब करा। हुआँ सब जइहें, सब आइहें, कहूँ मनई, कहूँ मनई जात तो ओका टोकती ना है। हम टोकत ना है, हम कहा थी हमहू चलब। अब बरतिया तू जाके का करबू? सब जइहें, हमहू जाब, आजकल तो सब बारात जात हैं, हमहू जाब बाराते। तबीयत खराब है, बारात जाबू? No, no, no. तो रहबा तो दुआ ना। अरे, अरे, हम कहा थी हम जाब और तुरंते आउब। तू रहबू फिर रात बिरात उ जने मेहरारू लेके जने कैसे हो जावे? नाही, हमहू चलब, नाही तो फिर रहा तू जिन जा। अब और खांसा हमें देख के। अरे ऐसा ना है ना। कि सर्दी होई हमरे, तू जिन जा। हुआँ केहू कहे बा मिले ओका, तो कौन पता ओकरे साथे कहूँ और जाए पड़ेगा फिर। के अब मिले कहे बा? अरे होए रिश्तेदार होए, अब बियाहे होए के मिले, तू बतावा। अरे बियाह होए बहुत रिश्तेदार मिले। नहीं, बहुत जने मिले। मान लो कहीं भैया चला हमरे घरे, तो तोहे लेके कहाँ कहाँ ढोब हम? नहीं तो हम रहबे तो तू कहूँ ना जाबा, बियाह में घरे लौट के चला आउबे। अब अकेले रह, 1 घंटा वहूँ हुआँ ले लेब, और वहीं फिर अयोध्या में वो घर है, वहूँ जने घूम लेब 1 घंटा। अब तू वहाँ तो तोहे लेके कहाँ ढोब? बात ना समझ तू। ना। तू रह जा, और हम जाब, और कल वापस आई जाब। अब अगर ज्यादा दिमाग न खराब करबो तो फिर ठीक रहे। हम कहा थे, हम चले ना चाहते। जा। ना जा, जा। पकड़ा। पकड़ लेगा हाथ से। पहले रहना चाह। पकड़ेगा। जा। ले, खुश। ना जा। जा, अब हट जा मेरे सामने से, हट जा। जा। ना जा। तो ले, हम ही जा।